नहीं, देख, सीधी कहते ना दे, ना चला जा, कैसे तो औकात है तो। ना दे, कहीं ना दे। ना दे, वैसे ना दे, साले। मैं तो ऐसे तो बोला ना, ना देना तो आया जी। हाय रे हाय। कहानी का शुरुआत ही हमें से बा। ना भैया, रुका, रुका। का? भौजी, कितना चंदा कटबे? अरे, 500 कटबे की किचकिचा के काट ले। कहते हैं चंदा लेवे आए हैं। अरे यार, चंदा ही आने आए हैं, उहे मतलब। चला फट से, चला, चला, हाँ, चला। चला। अरे, केउ बा हो? अरे, केउ बा, चंदा काटे आए है ई। ए भौजी, खोला, चंदा लेबे हो। ए भैया, ए भैया। भौजी। ए भैया, अरे लागत घर में केउ ना हो का है? रुको, बुला दे। भौजी। अरे चंदा काटे आए है, दू चार पैसा दे दे। कितना काटा चंदवा? चंदा? हाँ, कितना लेत है? 500। बस खाली 500 रुपये लेत है? तब कितना देबू? 10,000 के काटा हो, 10,000। 10,000 काटी हो? नहीं, 20,000 काटे है। 20,000? 20,000 काटी। हाँ, काटा, काटा, काटा। लेकिन ये, पहले रुका। ये बताओ दे, जो सब आए हैं ऐसे, तेरे के दिखावा नाच उच के। नाच, पहले काटा दे तो काटा हो, पहले काटा। का नाम से लिखी? ना, ना, पहले नचबा हम तबे कटवाई। नचाऊ पड़े? आओ गाने। चलो हो, चला। हाँ, बस। चला। अरे भैया। हाँ, हाँ, 5, 10, 20,000। ए भैया। हाँ। हम ई घरे नौकरानी है। तब का टाइम पास करत हो, पहिले बताए देहो तो हम नौकरानी है ई घरे के। नौकरानी हम बात है। देखत है, ऐसा ऐसा न मनई पड़ जात हन। चला, चला। करे त कैसन नौकरानी है रे? हाँ? ना, आई माई, तो रहा चीज हमारे घरे में कुल छूटा त नौकरानी है? ए, नौकरानी नहीं है? नहीं भैया, हमार पतोह हो, ई नौकरानी है, ई बोलत है कि हम नौकरानी है। हम सब दुर्गा पूजा के चंदा काटे आए हैं, पहले बकबकाई ही नहीं, इतना दे, 20,000 दे, 30,000। अरे भैया, 20,000, 30,000, ई हमार पतोह हो, सोराव चीज हम एके छोड़े है, ई कहत हम नौकरानी है, हमार ई बेइज्जती करावत है। नहीं भाई, मजाक करे हैं। अरे मजाक करे है, ई कोनो मजाक है? अरे, मने कहे पतोहिया पूजा चंदा आने करे, समझ करे। अरे एक पैसा बुद्धि नहीं ना, जे सुने तो कहे पतोहिया के नौकरानी बने है, तो नौकरानी है हमार। अरे चाची, चंदा दे दे। अरे मजाक ही ना करे। अरे भौजी, मजाक कर, ऐसे के वनेरे गाँव भर आए तो ऐसे सबसे मजाक करबे। काट लो, काट लो चंदा। चंदा कितना काटी भाई? ए भैया, काट ला जौन हो, जौन हमरे लगे 10, 20, 100, 50 होई, तौन काट ले। अब हमरे लगे तो उतना पैसा ना है भैया, हम उतना चंदा ना दे। भौजी बहकावत हन, कहत हन 20,000 काट ले। हाँ, और नौकरानी जब काट या नाम लिख दे, काट ले, कहत हन नौकरानी है। हाँ, नौकरानी बनी बा। तो कहाँ से देबे 20,000 कमाई? तोर भतार देहे बा 20,000, कहाँ से कटउबे चंदवा? घर में देवल कहाँ है? तो लिया के दे दे, तनी झरगर है, 20,000 दे देना, तो अरे, तै नौकरानी बनी है, 20,000 रुपया तै चंदा कटवावत है। हाँ? तो माई काटे है, माई काट ला, हला, हला, बताओ कितना, ए भैया, जवन हमरे देखा, जवन जेकरे होत है, ये कुली में भैया, 10, 20, 100, 50, जवन होइ सके, उतना आदमी दे। हाँ, माई। हाँ, तो भैया हो, 101 रुपया हमार चंदा तू काट ले, और जवन होवे है, काटा हो, काटा, काटा, हमरे नाय बाटे। जाने? ई नौकरानी पैसा तो पैसा। ले भैया, पैसा। ले। लहो, लिखे ना हुआ? हाँ, लिखे, लिखे। चल, चल। चल, थे माई, आऊ। आऊ भैया, लेकिन एक काम की है कि तनी आऊ देखे जब, त तनी प्रसादवा बढ़ाए के दे दी है रची। अरे, प्रसादवा सबके एक ही तारे दे, बढ़ाए देता हूँ। भैया, हम 101 रुपया तोहई हम चंदा दे आई, त का प्रसादवा देवे लगे? चला, ठीक है, आऊ, हो, आई भाई। हाँ, चला। हाँ, आवा। ठीक बा, जा भैया। ये मवा, अरे सारे कहाँ है रे? ये मवा। का बाबू? अरे सारे घर में का कुलियान है रे? हाँ, काल कहाँ गायब रहे? मंदिर आने उठे गए। बर्थडे रहा? हाँ। अरे ससुर तई बर्थडे मनावत है, नाई कहा था स्कूले उस्कूले चला जाई। ए मामा, मुझे माने ना जाना है। अरे स्कूले ना जाब, काहे ना जाबे रे स्कूले? हाँ? हम अभी मंदिर साफ करे। मंदिर साफ करे जाबे? हाँ। अब हम मंदिर साफ करे जात है, दू चार अक्षर पढ़ लेता साधु, तब जातन मंदिर उंदिर साफ करे। हाँ? ए यार, यहाँ से। नवरात्र में जाई साफ करे समय ना। अरे 9 दिन नवरात्र बा, मजा लेत हा, 9 दिन खुदा छुट्टी रहे। हाँ? मामा, हम स्कूल नहीं जाना ना। स्कूल नहीं जाबे? नहीं। अरे ससुर पढ़ हो लेता ठीक रहत। 9 दिन में उसे खुद 9 दिन नवरात्र में मजा लेबा, यहाँ से वहाँ तक दौड़ैया करबे। आय, चलो रे, जो सारे, जो स्कूल। पालागी। पालागी, पालागी। कहाँ तोहन टोली ले चला है रे? अरे तोहरे लगे आए कक्का। हमरे लगे आए हैं? ई कैसन डायरी ओली लेखपाल उखपाल वाला ले आए रे तू नहीं? बताओ नाप ओप हौ का रे? अरे नाप नाहीं है। हाँ, तभी का है? अरे अथा काटत है, चंदा। चंदा काटत है? हाँ, हाँ। ए भैया, रुक, चप्पल दिया। चप्पल दे बच्चा। चंदा के ढाई चंदा काटत है रे तू नहीं? अरे दुर्गा पूजा आई है। दुर्गा पूजा? हाँ, हाँ। बढ़िया, ठीक है, कहत है तो। हाँ, अरे 50,000 को था मंगाए, मूर्ति मंगाए भाई। 50,000 का? हाँ। कदे सारे, तू नन देखे कनिया बे, बजरिया में देखे, 70 वाली दारू पियत रहे। अरे छोड़ता उ बात, कहाँ अगर उ मंगाए रहन, रिश्तेदारी का रहन, वही गरे, हम कहा था जैसे तोरे बगनी उगनी सब दई बहन। दई बहन? हाँ, अरे वो दिन है, काकी दिन है। अच्छा। अरे वही मजे टाइम लगा दिए, अरे उनका पतोहिया बहुत था हो गई, बहुत दलिद्र है। अरे उनकर पतोहिया तो नन सारे हम जाना ढाई ढाई साल। तो नन हिल लवंडिया ही करे निकला हो गई। अरे कक्का देखा मजाक ना, जैसे हम बतावत रहे गए मांगे ने। हाँ। कहा था हम नौकरानी है। नौकरानी है? हाँ, ओकरे घरे नौकरानी। तो उनका आइन दीहिन कम से कम लगभग कितना दे रहे थे? 5000। हाँ, 5000। 5000 दे देस रे? हाँ, हाँ। अरे, बड़ा पैसा वैसा रहा, का करे? करे? का? तो 101 दे रहे हैं ना? 5000 बोले बन्ना, तेरा होती बढ़ाई के। अरे, है। ऐसन तो नहीं, फुसुर फुसुर करे है रे। वो नहीं होता, चंदा उधर देखा था कितना भा। तब बताओ था कितना काटत है, 5000 काट दे। 5000? अरे मोरी बप्पा रे, एक पैसा सारे घरे में नहीं, 5000 कटबे। अरे माई के नाम से काट देने। अरे माई के नामे तो 1 रुपये दे सकत है। हाँ? 101 रुपये काट दे हमार। 5000 काट दे हो। 5000 ना दे पाइब रे धरवा। एक पैसा सारे कहा दे घरे में ना बा। चला है 5000 तो करे। रहा दे, कम मत दे। अरे एक कम न दे, ना दे। चला यहाँ चला, उधर जा। चला। ना, दे दे, दे दे, 101 दे दे। अरे, 101, 101 देबे करब, लेकिन जौन ते कहा थे 5000, जितना में हमरे खुशी रहे, उतने पैसा दे। हाँ, हाँ। तो काट दो। कितना काटी? 101। 101 रुपये काट। तब दे पैसा। अरे, तो वही लिया के दे देब ना। हे, रुका, रुका, मत काट। कैसे वहाँ लिया के दे देबे? अरे, कैसे दे जात है रे? अउ कैसे देबे ससुर? हाँ? अरे, अब वहाँ दे दे, अब जाके मूर्ति आने। मूर्ति आने जाए के बाद हाँ। आई जाए, हम आइब न देखब, तो वहीं दे देबे पैसा वैसा। ना, अब हाँ दे दे। अरे, ये कैसन बड़ा, ऐसे कहीं देखा था रे, खा ले जावे, खा चपा दे, अरे। हाँ, एक बार में मर गया बस ससुर। हाँ, आए है चंदा काटे, देखा एक तो था। पैसा दे, खुद अरे, बोला। अंदर जो रे। ओ ससुर आए है, यहाँ लवंडिया ही करे तू से, चश्मा उश्मा लगाई, टोपी ओपी, ऐसे चंदा मांग जात रे। पैसा देखो कर दे, अगर ना देखो, सीधी बात कर दे, ना दे भाई। चला जाए हम सब आराम से। ना दे, सारे जौन करे कर ले। चल है, यहाँ से उठ, अरे, अरे। हट, हट। ऐसे मत बोले जाना, चला जाब जाने। चला जाना, दिखाया जिन, दिखाया जिन। गया बाबा। हम कहते तब दिखाया जिन वहाँ। ऐसे ना दिखाओ, तोरे बाप खाओ खा दे। आए, तोरे बाप बनवाए चंदा ना दे, ता तू ना आया, ता बेटवा ना आया, चले। हमार बेटवा, हमार पटो नटो सब गए हैं। नहीं आए। ऐसे नहीं आया भाई। नहीं आए। क्यों नहीं आए? समझा लिया, चला ना तो भाई, हम पीट पाट बाहर इनका समझेंगे, मालिक हमें इनका समझेंगे। मालिक है? हाँ। मालिक तो है नहीं, हो गया ससुर, चश्मा लगा ले, टोपी है, टाई है, टाई लगा ले। ए! मर गया। अरे, छोड़, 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 छोड़। तेरा बापू तो मार, मार, कुकुर के मर गया बस ससुर। हट, हट। कैसे, कैसे ना? ना देबे। अरे हे, अरे हे, गाँव वाले आवा हे। अरे इसके मार ही ना है। अरे भाई, बोलिए का? अरे बस, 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 बस। बोलिए का? चल, चल, चल। अब तो दिखा दी। चल, हे, चल। बोलिए का रे? चल। नहीं, सारे भाई, सच्चा दिन बाद मर गया। अरे भैया, अरे भैया, अरे गुरु भैया, जहाँ देखे तुम झगड़ा करे थे भैया। तब राजू, चंदा ऐसा का केउ न दे, कैसे मूर्ति लियाई बता, इतना महंगा मंगा ले मूर्ति। तब? ए बप्पा रे, जान बचा तो लाखों पाए। तू सब का देखत है भैया, फटाफट लाइक सब्सक्राइब कर ले चैनल। भैया, ई वीडियो जौन हो ना, कॉमेडी वीडियो रहा, दिल पे मत ले जाया, जाने? फटाफट ठोका, ठोका बाबा, ठोका, ठोक दे। SR film comedy भैया, इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कीजिए। यह वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है, कृपया इसे दिल पे ना लीजिए। भैया, ये जवन दुर्गा पूजा की वीडियो बनावा है चंदा वाला, आप सब देखते हैं गांव में आजकल चंदा लेते हैं, लेकिन भैया आप सब चंदा दुर्गा माता के दे जा। हाँ, देखत है, सब्सक्राइब कर है। अरे बहुत सब्सक्राइब कह रहा था, एक होए सब्सक्राइब दादाजी, जो कहत है। प्रणाम, जाती घरे। ना होए। चला, चला, बहुत जौन चंदा चापत गया ना, आज सबके बकरादी निकाला, वहीं आए मंदिर पे। बाबू, हाँ। चला पानी पी ले, चला। अरे चला भाई हो, पानी पिए।